आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। चली भइया, देखी एक जने का जनी का करता है, बिटिया के बियाह निचकाना है, उनके नहीं आवत इनके भइया कि इनका का करे का है कुछ। ए श्वेता के पापा, तू हियाँ बैठ के मोबाइल चलावत हा, चार दिन बिटिया के बियाह रह गया है, कुछ तोका समझ में नहीं आवत है कि हमका का करे का है, बनत रहा था धन्ना सेठ। उनसे चला जा, जौन पैसा देहे हो, ओका मांग के लेके आवा। अरे गा रहे सरवा, कहिस कि अब जो ना दे दे 2-3 दिन में। कहे तो कि तोरे बियाह के पहले दे देबे। साल भर कहे, इतना दिन होइ गया देहे, साल भर होइ गया है, जौन आज कहे रहे बियाह के पहले दे देब, तो कई बेर नहीं दिए ताहे। अच्छा, जात ही हम देख के। हाँ, जा उठा, मांग के लेके आवा, जा। हाँ, जात ही। जात ही आज मांग के ले आओ। जा, 25,000 रुपया कम नहीं हो तो कौनो न कौनो चीज के तो होए। हाँ, आज जात ही सारे जा, मांग के लेके आवा, जा। पैसा लाइन के लौटे। हाँ, ठीक है, वो हाँ, जा। देखी का जनी घरा पे है कि नहीं यार। अरे भैया शिव कुमार, केहू आए हो? हाँ, का भाई? कहाँ है शिव कुमार? चाचा तो खेते गा हैं। खेते गा हैं? हाँ। कौने खेते गा हैं? है ही बगलिया है खेतवा। अच्छा ठीक है, हम जाते हैं मिले उनसे, ठीक है? ठीक। दादा, काहे खड़ा है का, जल्दी जल्दी भर लिया भाई। अरे हम पैसा देबे। भैया रिश्तेदार। हाँ भैया। ये मनई तू नहीं है तब लगा दे, ये कटवाई नहीं तो। ये जितना ही देखत है आगे, अच्छा। सब अपने आए। अच्छा। पूरा खेत। हाँ, हाँ। अरे हम यहाँ तो राजा ही जान लिया। अरे भाई, राजा हाँ, तो हेडेक तनको नहीं, सब हमका देखे वैसे जो ना काम पर। तू एका भर के अकल जा किलो, चलो रिश्तेदार बता दे। खेती के अपन भौकाल मारत है। हेलो, कहो भैया। हाँ भैया, जय राम भाई। जय राम, जय राम, जय राम। का हाल बा? भैया ठीक है। घरे का रहे यार तोरे हम। हाँ। भैया, ये खेतवा में लाल नहीं था। यार, ये बतावा, जौन पैसवा दे रहे हैं 25,000 रुपये, कब देगा भाई हमार? साल भर होई गवा, हमार मेहरारू इतना बिगड़त है यार। जानता है, हमारे बिटिया की शादी पड़ी है, बियाह निचकाई गा, चार दिन रह गया है बियाह। भैया, जैसे तू इतना दिन सबर करे हा, वैसे एक महीना और अरे, सबर। एक महीना का वो सबर करी यार, हमारे बिटिया के बियाह चार दिन रह गया, तू कहता है एक महीना, कह रहा है कि बियाह के पहले पहले दे देबे यार। भैया, ये खेती बाड़ी ला के हमारी घर बनत हा, लेंटर अबे नहीं डवाए। अरे, लेंटर का हो तो हम घर तो आ देख के आवे, इतना साथ हमार घर महीना यार, इतना तू अपन घर बनवावता। यार भैया, कर्जा लेके बनवाओ। सब देखा था जाके इतना बढ़िया पहने यहाँ, हाँ, बढ़िया अप टू डेट बना रहा था जब देखा तब। अब देखन जनाए पर से तू सबसे गरीब है यार, तू से ज्यादा गरीब तो हम आई रुपया दे के हम पछतात है यार। भैया, पछता ना, हम देखा तुका 10 दिन के अंदर में हम पैसा दे। 10 दिन नहीं, हमका 2 दिन के अंदर अंदर पैसा चाहिए। चार दिन बाद हमरे बिटिया की शादी पड़ी है, एक जान लेना ही ठीक होए ना। अबे हम चलते हैं दूसरे के लगे, उन्हों से पैसा वसूल है। चला, ठीक है भैया, हम दे हाँ, 2 दिन कहूँ ना कहूँ व्यवस्था करा। नहीं कह दे भाई। हाँ, बिल्कुल। जा भाई, जय राम भाई। जय राम, जय राम। आवत हैं और आराम से चला जात हैं। हाँ, सही है, लेकिन दिए के नहीं चाहिए। हम जैसा ही मीट होकर दिए हाँ, सही है। ऐसे दौरा करें। दौरा करें, सही है। हमला पड़े उदा नहीं करें। हाँ, बढ़िया, चला, ठीक है। और भैया शंकर, हाँ भैया, नमस्कार। जय राम। का हाल है? जय राम, जय राम। ठीक है भाई, बढ़िया बात है। कैसे यार? आज हमारी कैती दिखाए बा? अरे भाई, तोहरे कैती का हो, जने यहाँ शिव कुमार। अच्छा, समझा? हमरे गौना वाला शिव कुमार का? हाँ भाई यार, पैसा कब उनसे? अरे, 25,000 रुपया लें भाई, कहे साल भरे में दे देबे। अरे, साल भर हो जाता है मजे मजे। अरे। कहे साल भरे में दे देबे। हाँ। समझा? अब बिटिया के बियाह हमार निचकाना, चार महीना, अरे, चार दिन रह गया है भाई। अरे यार, तू कहाँ ओकरे चक्कर में फंस गया है यार? अब तू जान गया, हमरे इलाके का फराड है। अब वहीं का रहन भाई, तो उनका एक भतीज मिला। जेहका ले ली, सुना। हाँ। जल्दी तू दिन आई। घर घरे घर हम नहीं ओकरे। का रहन भाई, घर और बनवावत है, रुपयो रखे रहत है जान लिया। हाँ। लेकिन दिए के नाम नहीं, जेहका ले लिए तो भाई दिए तो नहीं। अब तो हाय पैसा यक्के मनई दिवा सकत है। के भैया? एक जने हैं बबलू सिंह। अच्छा। हमारे गाँव के। हाँ। वह उनके रग रग से वह बाकी बा, सारे उनके कर दर्शन है। अच्छा, अच्छा। और वनही से तू मुलाकात कर लिया, और वह जुगुत लगाए के भाई तोहार निकलवा सकत हो नहीं, और बाकी वह फरार भाई, नंबर उम्बर है, संपर्क हुए, तनिक बात करा यार भाई। अब नंबर का यार, यही एरिया खेतवे आवा रहे तो चला कहते ऐसे चला देख ली दुनों जने के चला होते भाई, तो चला आवा। हाँ, हाँ, चला भाई, चला। कराई ली यार, चला, चला। बिटिया के बात क्या है, नहीं तो का बताई। चला। चली ना बिकाई गा है। यही लौंडो तो खड़ा है, आओ पूछी। का बेटवा, कहाँ है चाचा तू? चाचा आवा बाटी। ए चाचा। बोला, तनी बोला भैया, कह दे केहू मिले आवा। केहू मिले आवा है। महाराज। भैया। शंकर भैया, का बात है? अरे लम्बरदार, ये नहीं है हमारे मित्र। हाँ। फंस गया वही तोहरे शिव कुमारा के चक्कर में बेचारे। ये एक साल होइ गया, 25,000 रुपये दे डाए। अब वो सनकते नहीं इनका एक बजे। तो वे बेचारे बड़ा परेशान है, कहें बिटिया के बियाह कहाँ फान नहीं। हाँ यार भैया। अब करी का, हमार पैसा कैसे निकरे? तो हम कहें भाई, एक्के मनई तो है, हदत मदद कर सकत है। वह का बोलत है भाई बबलू, अगर कुछ वो भैया के पैसा तो कोई पाए। तो बियाह कब है गुरु? बियाह भैया चार दिन रह गया यार, उनका हम बताए क्या भाई? चार दिन रह गया। देखा भैया कैसे हो जाए। कितना दिन पैसा हो गए? साल भर यार, कह के गए, साल भर बिता दिए भैया। तबे ताई कहाँ रहे तू, और बीच में कोना? अरे हमसे आज मिले, उहे हम समझाए, इनसे बताएं तो कहाँ ओकरे चक्कर में साले फराड के चक्कर में पूरा घरा कर्जा ले ले बनवाए है। यही तरह जे आवत है ना, खेत बारी नात बात रिश्तेदार का दूसरे का दूसरे के दिखाई दियत है। ऐसे अरे हम देखिन भाई बहन उनका, जानता है? देखिन सूट बूट चढ़ाए हो तो हमहू से ज्यादा भाई बढ़िया टन टन देखाता है। अरे गौना के प्रधान के 3 लाख रुपया उन्हीं खेतवा देखा के गौना के बगलिया खेतवा ले ले रहन। वो तो कहा कि पुलिस उलिस बुलवाए के प्रधान रहे, निकल गए। हमार हाथ तो निकल यार। तो हे भाई, हाथ जोड़ के निवेदन है, जानता है, हमार पैसवा निकलवावा, बिटिया के शादी चार दिन रह गया है। बड़ा यार चक्कर है। अब कौनो जुगाड़ इनके लगावा बेचारे के यार, इनके नहीं तो हमका उठाए उनका फिर। आपको सोचा कौनो इनके शैतानी चौकड़ी तबे निकाल। बबलू भैया, हाँ। कौनो जुगाड़ लगावा यार, इनके पैसा जानता है निकरे के चाहिए भाई हर हाल। चाहे जैसे, चाहे जौन जुगाड़ लगावे के पड़े। और ओका सारे फराड का तोहरे बरे कावा, चाहे जौन ठेला सार सुबेरे फंस जाए त इनके सबके कहे तो न दे भाई। अरे बहुत नौटंकी करता है यार, साल बिता दे। कौनो लगावा जुगाड़ के जैसे निकरी आवे, इनके बेचारे के बियाह डांट जाए, बिटिया वाला है का समझ? यह के भैया, एक प्लान जुगाड़ है। कौन प्लान है भैया? जुगाड़ ई है कि ये हमका संजय भैया फोन करें, हम उनके दुआरे पहुँची। हाँ, तो कौनो दिमाग लगावे के पड़े भैया, तब ओकरे अंदर बगैर डर पैदा करे, वो पैसा ना दे। ये कहाँ कि शिव शंकर भैया दिनेश के गोड़ टूट जाए मारत मारत, तो हम कही लेके रहन ना। तो हम कही, "भैया, का भवा, कैसे का होइ गवा?" कहे, "भैया, 10,000 रुपया कर्जा ले रहे और शिव शंकर कहे बौराए कि हमरे बिटिया के शादी परी है, अगर कर्जा हमका न दिहे कर्जा, तो सारे नुआई रही है दुनिया में, तो हम रहब।" ये फोन करिए, हम लेके उनके घरे पहुँचब तब। बैठा रही है तब उनके लगे, तब हाँ, यह जुगाड़ से तो दे सका, उनके गाँड़ फट जाए। ठीक है भैया, ठीक है। तुरंत, हाँ, हाँ, चलो, हम उनके घरे जाए तो हमका फोन कर, हम मिस कॉल मारब तब। जो ओकरे घरे पहुँचा, हाँ, तो मिस कॉल मारब। तो ठीक है भैया, फिर हम फोन करबे। ठीक है, फिर हम शंकर भाई, तू जा। हाँ, ठीक है, जैसे यहाँ लाग हम निकलवाओ कोशिश कीन जाए, तो हाँ, नहीं परेशान ना। अरे हे शंकर भैया, एक मिनट, सुना, सुना, सुना। सुना भाई, ये हमार लागे 2000 रुपया। ठीक। अब वो बिना लेहे करी। अरे ठीक है भैया, दे ब्याह 2000, हमार पैसो तो निकल आवे। हाँ, पैसो निकल हाँ, 25,000 में अगर 2000 चलिन जाए तो कोनो दिक्कत नहीं। गावे के नहीं, जात है, पैसा कल फार्म पहुँचे। ठीक, ठीक है भाई। उनका चलता ही लेके लगावे ना लगा। चला ठीक है भाई, हाँ, जुगाड़ ढेर है जो। नहीं, नहीं, बिल्कुल, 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 जा, बिल्कुल। जा, देखत है। बबलू भाई, बबलू भाई, हाँ। हाँ भैया। अब जान क्या नहीं, 2000 के जुगाड़ करे। हाँ। हाँ। बहुत बढ़िया। हम कहें 2000 भाई लागे। भाई, पैसा दिमाग लगावत है। पैसा के भाई कुछ हुए हुए ना। भैया रिश्तेदार। हाँ भैया। हम ई जान लिया कि कौनो काम आपन रोकित नहीं। नहीं, नहीं, रोकाई तो नहीं। क्या आया? अबे तत्काल में ई सब घर बनवाई है। पिछुआ के बगलिए एकदम सटाई। अच्छा। जमीनिया खरीदी, लोका बनवाई। अच्छा। या वहाँ वो ईटा का आवाज जाई। हाँ, अरे बहुत बढ़िया रे, वाह शिव शंकर भैया, सही यार। हम काम में नहीं पीछे नहीं। हाँ, काम एक जान ले, हरदम एक कौनो न कौनो दिमाग लगाए रही। और भाई, भोपाली का हाल है? जयराम भाई, और ठीक है? एक घर और एक रिश्तेदार हमरे आए गए हैं। घर और तो यार, वो बनवाया कहाँ? हाँ भैया, का बगलिया, एकदम जमीनिया लिए, ओकरे बाद बनवाऊ चालू कहीं का, वहाँ और जाए। घर और तो यार। सब भैया तोहरे आशीर्वाद है। हेलो। अरे बबलू भाई, कुछ सुना कि नहीं? का भा भैया? अरे जौन कहिया शंकर आवा रहे ना। शंकर, हाँ, हाँ। अपने लगा पैसवा के बरे। हाँ। वो एक दिन दिनेशवा जौन रहन है। हाँ। दिनेशवा के भाई 10,000 रुपया ले रहे, उनके पगला रहे शंकर भाई, कहिया गोड़ हाथ तोड़ दी। अरे राम। हाँ भाई, वो गए अस्पताल उनका लेके। अरे ओकरे बिटिया के बियाह निकचान है यार, हमहू तो पैसा मांगत है, हम कहीं भाई है नहीं यार, पगलान है। एकदम पगला गया है, कहा था जेका जेका दिही। हाँ। तो अगर हमार पैसा समय पर ना आए ना, तो ऐसे कटे, तो ऐसे बढ़िया हम सबका मार डाओ। यही सुनता भाई, दिनेश के तो हालत खराब हो गई, गोड़ हाथ। तू काहे चौंकत है यार? तू ले आ का पैसा वैसा? हाँ भैया, कहाँ हा तू? भैया। अरे हम नहीं दूर खड़ा इनके शिव कुमार भैया के। हाँ, तो बताइए यार। भैया, शिव शंकर है अभी। शिव शंकर की बिटिया के बियाह परा है, वो कहत है कि दिनेश गोड़ हाथ टूट गया है, 10,000 रुपया ले रहा, नहीं देत रहे हैं। का हो, तू काहे चौंकत है यार? 25,000 हम ले, मोर भाई हुआ जावत है, जो बता, हरा सारा बता, कैसे खसकावत है, वहाँ पर ये लिंटर वर चक्कर में नहीं, बगल में लिंटर वर दबाए की झांसे मारे रही अभी तक। लेकिन यार भैया, कैसे करिए, वो जो कहा यार, जुगाड़ में कहीं भाई, कैसे रही, लेकिन भाई, जुगाड़े ना आवे भाई, नहीं। हुआँ पगलान है, गोड़ हाथ सलामत है, रुपया बहुत आए भैया शिव कुमार। वही चीज है भैया, हम सोचे सोचे रहे यार, मोर दुआरे मारे। ये गोड़ हाथ टूटे, बिल्डिंग बिल्डिंग कुछ न काम करे, लंगड़ा जमाना बेटवा न पतोह, पूरी दुनिया साथ दे के बताए तो पैसा होकर दे दिया, वो पगलान जबे पहुँच जाए तो पगलान है तो आइए तो दुआरे मार डाए। हमारे यहाँ ना होने गुस्सा आएगा, जान लेकिन हम पैसे यार, पैसा तो कहाँ तो ये तो कहता नहीं, मैं लेकिन यार पैसा भैया, हम अपने रिश्तेदार से लइए, लेकिन जो ना कि यार बेइज्जती ना हुए, तो हम और ए भैया, हाँ, रिश्तेदार, हाँ। कुछ पैसा ले आना। कितना चाहिए भैया? भैया, बस 25,000 हमका दे दिया बस, मात्र 25,000। तुमका हम 4 दिन बाद वैसे दे दिए। अच्छा। हाँ, 4 दिन बाद वैसे दे दिए तो, लेकिन अभी इज्जत के बात यार, जने की बिटिया बियाह पर है, कर्जा मांग रहा था। अच्छा, चलो ठीक है, हाँ। कोनो बात नहीं, देखत है, ठीक है, ले आ। रिश्तेदारों का साथ नहीं छोड़त है यार, ये तो यार बौरान है बेचारे यार। ले भैया, ठीक है, कर्जा निपटावा। कसो ठीक है ना? बाबू? हाँ। हाँ भैया। ये यहाँ सुन। का भा, का भा, उनको ले गए? चला भाई, बताओ। अस्पताल ले गए? हाँ, शिव कुमार भैया ठीक है, पाए लगे। भैया, भैया, भैया। भैया के लिए भैया कर्जा रहा है, तो हम कहीं भैया के दे दी, जो ना आवा रहे हैं, उनके प्रेमी रहे हैं। किसी लिए रहा? शंकर से भैया ले गए। ये सब का जो है, वो पगला है, का है? ये अकेले पुलिस वक्त जानते हैं ना, हाँ, हाँ। 10,000 उनको ले आए। अरे मोर भाई, भले अब भाई क्यों फोन करे रहा? हम ही, बबलू, हम ही तो कर रहे हैं। भैया पैसा लिए, चला दिन ही इनके दुआरे आएंगे। ये मोर भाई, एक दिन लिए 25,000 रुपया भाई, मोर भाई दे जा, बता जा कि मांगे वाला काम नहीं रहा, तुरंते दे दे, चाहे जेके ले रहा। चल भैया, चला, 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 इनके दुआरे। जा मोर भाई, जय राम भाई। जा, जा। भैया, पला। अरे, जौने रिश्तेदार के यहाँ आइए कि पड़वा बेचे रहे 25,000 रुपया का, ओहो का कहते इनके रिश्तेदारी के चक्कर में, इनका कर्जा दिए के चक्कर में 25,000 रुपया दे तो दे, ताव ताव में पता नहीं हमें उ रुपया मिलबो करे कि ना मिले, भगवान भरोसे दे दे ही। देख का चाहिए, दे दे तो ठीक है, नहीं तो समझ लिया कि वो पानी में गवा। अरे राम राम। का बा पैसवा के? अरे गा रहेन बहुत सारा छछंदी यहाँ जान ले, एकदम दिमाग खराब कर दी। हाँ। समझू? अरे घरा सार बनवाए डारे यहाँ बढ़िया जो ना है, अब पैसा के बरे कहे कि 10-15 दिन रुका रहा, लेकिन हम कहेन कि ऐसा है भैया, 4 दिन शादी रह गया है। हाँ। तो कहे ठीक है भैया, बहुत ओका ऊपरिन बिगड़िन तो, लेकिन एक दो जने मिल गए। अरे ओकरे बारे में बहुत कुछ बताएं, कहें कैसा है, 2 दिन रुका रहा, तो है पैसा हम जो ना है देवाउब लइके अउबे। परेशान ना हुआ, एक दो दिन और रुका रहा जाए। चलो ठीक है, देख ले एक दिन और। देखत ही, लेकिन अब कान पकड़ लेत ही, अब हम जो ना है सब मनई का पैसा। हाँ, बिना जाने परखे केहू के कुछ बिल्कुल नहीं दिए लायक है जब तक खूब नीक के जाना समझा ये दुनिया में जान ले कि बहुत फराड मनई है, बहुत बेकार मनई है। चला ठीक है, देख ले एक दिन और। लकड़ी फाटा चीर देहा। का भवा जौन तोहरे कहे रहे यार दोस्त, ऊका पैसो देवावे के जौन अहाँ कुछ पता चली? 2 दिन तो बीत गवा। हाँ, कहे का तो ये चीरे बड़ाई है? 2 दिन तो कहे रहे हैं, अबे तो आए नहीं। फोन उन कइके नहीं पूछे बतलाने का भवा का नहीं। फोन काहे ना करे हमरे लगे, हम तो है पैसो देवावे लेके आवे, हो सकत कि जान आवे। शंकर भाई, नमस्कार। अरे भैया, आवा, आवा, आवा। अरे आवा भाई, आवा। बहुत पूछत पूछत आवा अरे आवा तोहरे भाई, आवा, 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 बैठा भाई। हाँ, हाँ, और जय राम। जय राम भाई, जय राम। जय राम भाई। बबलू भैया, कब यहाँ सदिया? भैया, बस 2 दिन रह गया है मोर भाई। क्या लकड़ी उकड़ी सब का कटवाए करी, हम तो बड़े झंझट फंस के रही यार। तो हाँ, बिटिया के बात रही है, उहे इनसे कहेन, हम कहेन, देखा यार, नहीं ये तो हाँ, पैसा मिल गया। अरे भाई, जान ले कि इज्जत एकदम बहुत कहाँ कर चाले के परत भाई। बहुत जान ले, मिल के इज्जत जिया ले, जान ले भैया। अरे अब का कीन जाए, यही के बरे तो हम सब जान लिया। अपन 25,000 के लिए का। अरे भाई, बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत। अब आराम से अपन मिल लिया, हम सब चलिए। अरे गिने का हुआ यार भैया, तोरे ऊपर भरोसा है यार। यार। भैया ले। ई का हुआ? तो यार, जौन हमार ऐसा है, अब एका धइ लिया, ये हमरो सबके जान लिया, बिटिया है, तोहार बिटिया है। यार, तोहार बिटिया, हमार बिटिया यार, नहीं, भगवानो न माफ करिहैं, कहो। सब करम नहीं करा बहुत भैया, ऊपर जाए यार, बहुत बढ़िया जान ले कि इतना बहुत झंझटी आदमी से हमार पाला पड़ गया। नहीं तो अब आगे चल के अब इस तरह के मनई के तनी जान समझ के तब दिया करा रुपया पैसा। अरे भाई, गलती हुई है, का बताई? हाँ, अपन परोजन करा, कौनो दिक्कत होए तो फिर भाई जाहिल आए। का हो, कहाँ गऊ? हाँ। सब मनई के कर्जा तो ना देहा करो। हाँ, हाँ, मिल गया। अरे भैया, हरे रहे, देवा दे। हाँ भैया, बहुत बहुत कृपा हुए, जान लिया, देवा दे, नहीं तो हमारे अरे, अब इनसे वह कहा गा कि कहाँ फंस गया हमरे फराड के चक्कर। अरे, देखा था, जो घर बनवाया है, हम कहा कहीं पर सब कर्जे के आए ओके। अपने रिश्तेदारवा से 25,000, वही बेचारे मार एकदम मूल्यांकन जान तू उनका मत के माछी काटे हम वही भरे माँ। हाँ, का करे? एकदम चूतिया यहाँ का उ? उ गरहन ऐसो का बतावत हन भैया, हमका दूसरे खेत देखावत है कि पूरे गाँव में बेइज्जती है। हम तई के पड़वा बेचे रहन 25,000 पाई, कहत है हमार पड़ौनो हथवा से गवा, 25,000 रुपयवा गए। अरे। अब जान लिया कि गांठ मारे, हम तक चलते भैया के एक और अब चले दिया। पानी वानी पी ले। नहीं, पानी वानी नहीं, अब हम जाएगा, ये फंसा है बेचारे को। अच्छा, ठीक, ठीक, ठीक है भैया। जय राम। ठीक है भैया, बिटिया के बियाह में आया। हाँ, बिल्कुल भैया। ठीक, ठीक, जय राम, जय राम।